ग से। गमला। गुरुजी, रोक के। हाँ। ई कहत ही, ग से गमले होइ सकत है? काहे? ग से गदहउ होइ सकत है। सुने हैं कि गाँव में कोचिंग पढ़ावत हैं, मार हल्ला करे रहेन लड़कवन। हमहू सोचत ही चली पढ़ ओढ़ लेई, मास्टर साहब से कही सुनी, हमहू के पढ़ाई दे, आगे पीछे के हमहू काम ही देई। अच्छा। चलत ही देखा, मगर कहिया चलबई करी, अकेले आइ जाए हमका। चलत ही देखा, कौनो आगे मिलिन जइही, होइ सकत है। आप बताई, हमरे घर के बगलिए सगरन पढ़इ जात ही कोचिंग, हल्ला मचावत ही, मास्टर साहब कोचिंग पढ़ावत ही। हमहू सोचत ही चली पढ़ लेई, मान ला काम ही दे, शादी बियाह होई, लड़किया बच्चा होई, तो उन्हीं के पढ़ावे के काम दी। हमका लागत रस्तवा यही जात बा का? हाँ यार, लागत तो बा रस्तवा यही जाए। अरे बाप रे, रस्तवा में दीवार उवार खड़ी होई गई का? मड़ही उड़ही धराई गई है। पता नहीं कौनी कहते गुरुजी मिलही, आज लागत कुछ नहीं न पढ़ पाऊ। वैसे पूछ लो भाई। हमका लागत रस्तवा यही है, सही रास्ता जात ही। पहुँच जात हैं। सही रास्ता आटे कि नहीं? कस यार? कस यार? के है भैया, लगा होगा तो नहीं? ना भैया, हमरे नहीं लगा, तोरे लगा तो नहीं? नहीं, हमरे तो नहीं लगा। कहाँ है यार, दिखात नहीं यार तू। एहती आई भैया। कस यार, दिखात नहीं का, तोका ठोक देता ऐसे। अरे भैया, हम आन्हर ही, तोका नहीं देखात बा का? अरे यार भैया, आन्हर त हमहू ही। कहाँ रहा? अरे यही तोरे लगो हमका लागत। हाँ? हाँ, हाँ, तोरे पिछवा ही है। आहा। कहाँ जात रहा भैया? ए भैया, हम जात रहे कोचिंग पढ़ाई। कोचिंग? हाँ हो। कोचिंग तो हमहू पढ़ाई के रहा है। अच्छा। तो? कोचिंग कौनी कहती है, वही तो हमहू है। भैया, हम सुना ही कि गाँव किनारे कहूँ आहे कोचिंग। आ सोचत ही चली का कहा पढ़ ले, कुछ गुण सहूर होइ जात है। यार, कोचिंग तो हमहू पढ़ाई के है यार, हमहू मास्टर जी खेरत है, कहूँ दिखात ही नहीं है। चला फिर चली, आगे केहू से पूछ लेवा जाई। अरे यार, दिखाता तो नहीं यार, कैसे पूछ ले। चलत रहा, होइ सके जौन हमरे के गौनक के दिलवन सब हल्ला मचावत जात ही, रस्तों में मिलिन जाए। हाँ, कुछ लड़का हल्ला मचावत है, महो कहती। सागर। हाँ। जल्दी जल्दी चला ना भाई, सर जी अभी लेट हो जाए ना, सर जी अभी मरिहे। हाँ, चला जल्दी जल्दी। चला। हाँ यार, हमका लागत के दिलवन आवत है, रुकावा। ए लड़का। हाँ दादा। कहाँ जाता है? दादा, कोचिंग पढ़े जाता है। चली, हम लोग मास्टर पढ़ाई। हाँ। बचवा, हम कल आए चलते। चलो, बता, मैं कल आए का बताई। चल। चला, आवा। अब बच्चा, रस्तो सीधे ही जाई ना? हाँ, सीधे चला। अरे यार। कहाँ है बच्चा? अरे दादा, इधर हम लोग ही। चल, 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 चला तही, चल। ठीक है, चला। ये रस्तो जाई ना यार, बच्चा। इधर चला। अरे, हम तो पीछे छूट गए। कहाँ है बच्चा? इधर गाड़ी है, इधर चला। हाँ? इधर गाड़ी है। रुक जा। वह उन आगे निकल गए। हाँ? वह उन गिर गए। बच्चा, रस्तों में दीवार खड़ी आए का यार? ई जा, पेड़ आते जामुनी के। बहुत भारी दीवार है। हला पकड़ा डंडा, ई जामुनी के पेड़ आते। कौनी कहती यहाँ? यह बा। कहाँ है बच्चा? इधर आई दादा, इधर चला तू। कौनी कहती जाई यार, नहीं फिर दीवार वाली में लड़ जाबे हम तो। इधर चला, इधर चला। इधर? हाँ। बताए यार छोटुआ। ठीक है। तू चला तो एक बोला। का या? हाँ? कौनो पेशाब वेशाब करे बा का? अरे अन्हरा, इतनी नारा दे, गिर जाबा ना, मर जाबा ही में। अच्छा। कौनी चली? इधर चला, सीधा। ए की? हाँ, हाँ। वो एक अन्हरा हुआ ना, अलग की बात है। कब अन्हरा? इधर चल। इधर चल, एकदम से अन्हरा हो गया का? इधर? इधर चल, इधर। अरे, इस तो कहाँ तै लिया है? चल यार, तू छोड़ के कहाँ चला जाता? चला इस नहीं। कहाँ से यार बच्चा? का या? कहाँ गए? हे, इधर अगवा। मौका लिया है, चल। वाह, खिंचले गनी तू अबहीं ई ना जा। चला। बच्चा, रास्ता नहीं समझ में आवत। रास्ता सही है ना बच्चा? हाँ, रास्ता सही है, चला बस तू। अच्छा। काटे यार। कैसे यार बच्चा? का यार? अगो जाके रस्तवा बंद आए का? अबे साले। ठेसर आता है। अरे यार, तो तोरे गुरुजी कहाँ पढ़ावत कोचिंगिया यार? बस तनी दूर और बचा है बस। कहूँ हुआँ रास्ता में चला जाता है, कहूँ हुआँ रास्ता में नहीं समझ में आवत बा। हाँ, तनी दूर और चला बस। वाह, आँखी अन्हरा खुसरा हुआ है खेतवा में। इधर चल, इधर चल। कहाँ? इधर, सीधा। कैसे यार बच्चा? का यार? हाँ। या है। तोरे गुरुजी या तरवे कोलियो में पढ़ावत ही का कोचिंग? तू वैसे नहीं ना, जब प्रेम तकड़ावत का कहा था। अरे यार, जाना तो हमका दिखावा ही नहीं करा ससुर, तीन चार हला पकड़ा लाठी उठा। कुछ समझ नहीं आवता है, कौनी कहती गए थे। हे, है पीछे वाला पकड़ लाठी। ए भाई साहब, पकड़ के हाथ लिया चल यार, अब न गिरब। वाह, खियन चली नहीं पावत है अबे तक। जहाँ तोरे गुरुजी बैठे तो वहीं लिया चले आ। हाँ, चल। आ गया कि नहीं बच्चा? हाँ, हाँ, पहुँच गया है। कहाँ? बैठा। हाँ? बैठबा? अरे कुर्सी उर्सी बा, कहाँ बैठी? हाँ, बात है कुर्सी पे मास्टर जी बैठे थिन। अरे मास्टर जी बैठा तो ही बैठा, तो भाई हम बैठब कुर्सी पे आज। कहाँ बा कुर्सिया? कुर्सिया बा या, बिछवा। ए, बैठाओ कुर्सिया पे तो हमका। अबे मास्टर जी देखिए, वहीं धागा बिगड़बो करही। अरे जब मास्टर जी तोरे यहीं देखा चाहिए। हाँ, जब मास्टर अनहरा तई कहाँ गए? या बात है। आते हैं यहाँ कहती है। अब यहाँ आओ, कि आओ, कहूँ कहती है, तो दिखा नहीं है। का? तई ना का? हाँ। तई हमरे बगली आओ। कहाँ, हाँ? हाँ, आओ, मेरे लठिया खींचत गया तो का। ऐसा हमरे बगली खड़ा होता है। कब ने कहती? ऐसे कि आओ। हाँ, बता। ये खड़ा रहो, जब मास्टर जी यहीं पढ़ावे ना, हाँ। दोनों जने एक साथे पढ़ब। हाँ यार। अनहरा बे। हाँ। देख, कुर्सी मास्टर वाले पे हम बैठा ही। हाँ। आ जैसे हम उठब तनिक देर बाद, अच्छा। वैसे तई कब्जा कर ले। मास्टरवा सारे जहाँ खड़ा हुई, पढ़ाई, पढ़ाई। अच्छा, छोड़ा ही नहीं। कुछ देर तू बैठा, कुछ देरी हम। हाँ भाई, समझे तई। हाँ। खड़ा रहो, ये मास्टरवा देखा आवत का, का पढ़ावत आज। का यही हो? ए छोटुआ, तोरे गुरुजी टाइम नहीं आए का बे? आवत हई है। ए, आवत हई। बैठ गया, बैठ गया लड़कन, बैठ गया। आइए। आइए। हाँ। कौनी कहती है, दिखात नहीं है। का से अरे? तू लोग के है? एक ही बोलता का भैया? हाँ, हाँ, एक ही बोलते ही के है? हम वो लोग पढ़ाई आई है गुरुजी। हाँ, कोचिंग। तो नीचे बैठबा, ऊपर बैठा कुर्सी पे? बताओ यार, देख गुरुजी का कहा था इनका, बताओ। सुन यार, ए उठ, अब तोर नंबर खतम हो, कुर्सी पे हम बैठे। चल ठीक है, आओ बैठ। एक ही आओ, नहीं पता लग गुरुजी बैठ जाए, कुर्सियों ना मिले बैठे। बैठ। कहाँ हम जाई बे? हमका कौनो दिखाते ही नहीं है। खाई हो या काई ये ढनंग जाते। कहाँ तो नहा नहाई यहाँ बे, ई बताओ। कोचिंग पढ़ाई। कौनी कहती, कौनी कहती यहाँ बे अनहरा? यहाँ आओ, आओ, कैसे आओ? यहाँ पहले ए, यहाँ। गुरुजी काहे बुलावत हैं बे? खड़ा हो, ऐसे खड़ा हो। का करी आई यहाँ? हम? हाँ। कोचिंग पढ़ाई आई है। कोचिंग पढ़ाई आई है ना? हाँ। इतना लड़कियाँ बैठा है चटाई पे, तो चटाई बैठे चाहे कुर्सी पे बैठा है? हमका का मालूम कि लड़कियाँ बैठे हैं, तो सोचे तई खाई यहाँ, अनहर आई, हमका का दिखाई? हाँ, सही बात। तो तू लोग का करबा पढ़ के यार? अरे सोचे तई पढ़ ले, हमार बियाह होई, हम अपन गदेलवन के कुछ पढ़ाई देबे ना। ई कुर्सी पे हम बैठी थी। अरे हम कुछ नहीं जानित यार, आदमी कुर्सी पे आके बैठ के खाली रही, और छोटुआ काहे से, काहे से ये बैठत गुरुजी, हम आई ये बैठ। उठ यार, उठ से कुर्सी पर से, कुर्सी पे हम बैठब। देखा मास्टर साहब, आज तू भूमि में बैठ के पढ़ावा, हम कुर्सी पे रहबे। सही बोले बे अनहरा, उठे जिन बे तै कुर्सी पर से न उठे, ये बताई देते। तोरे बाद हम इनके बैठे क्या है? कहाँ आते, दिखात नहीं है। ए, फिर देवलिया भैया मिल गई कुर्सिया क्या? पे। अबे यार, तू लोग नीचे बैठ के पढ़ाबे तब हम कुर्सी पर से पढ़ाऊ ना। बताए ना, जल्दी जल्दी बताई का? तू भूमि में बैठ के पढ़ावा, आज हम कुर्सी पे बैठा। ई बोर्ड बे अनहरा, एका का उठावत बे, ई पे। ए, हम सोचत ही ससुर पलाई ओलाई या जाके बिछाई कोलर के सोई। अबे यार, अबे तै नीचे बैठ यार, तो नहा हम कुर्सी पर से हम पढ़ाऊ भाई। कहाँ है भैया? का कहत है, तोहें समझ में नहीं आते? अच्छा गुरुजी, हम खड़ा है, तू ऐसे पढ़ावा। अबे ऐसे कैसे पढ़ाओ? सब लड़का बच्चा पढ़े ना, कुर्सी पर से उतरबे नहीं तई। उतर गई। और क्या, नीचे बैठ। एक ही आओ। यहाँ तक बैठ। हाँ, बैठ। बैठ जाई। हाँ। ये बच्चा बस्ता बगलते हैं कि आओ। अरे यार, काहे ठेला तो? ठेला नहीं, बैठ ही बैठ। अबे, बैठ यहाँ। अरे यार। बैठ यहाँ, बैठ यहाँ, बैठ। हाँ, यहाँ बैठ, यहाँ बैठ। हाँ। कहाँ है बे? अबे कहाँ है, अब ओका छोड़ जाए दे, अब जौन पढ़ाई उतना पढ़। गदेलो? हाँ। जितना पढ़ाई आए बा ना? हाँ। कायदे से पढ़ा। हाँ। आ तुन्हन भी पढ़ाई आई है, के तुन्हन के कह दिया बुढ़ाई जाए पढ़ाई का। मास्टर साहब, हमका केहू कहेस नहीं। हाँ। हम आवत रहे, लड़कवन हल्ला मचावत चला आवत रहेन, तब लड़कवन से पूछे, हम कहे, "बचवा, कहेस का?" तो हम कहे, "कहाँ जात है?" कहा, "कोचिंग पढ़ाई।" तो हम कहे, "हमहू लियाए चल मास्टर साहब, हमहू कोचिंग पढ़ाई दे, शायद हमहू कोचिंग पढ़ ले, हमरे लड़का बच्चा के पढ़ावे के काम में आ जाए, हम अपन लड़का बच्चा के कुछ काम में आ जाए।" ठीक है, ठीक है, अच्छी बात है, यहाँ पढ़े चाही, जाना बच्चा, तोरे मुड़े के भार जरिया है, अब आई यहाँ कोचिंग करे। हाँ। तो जौन कहे शिक्षा जरूरी है। हाँ। बहुत जरूरी है, शिक्षा के बिना आदमी का जीवन पशु के समान होता है। ठीक है, शिक्षा ले ला, आपन घर में लड़का रही, उनका पढ़ाया लिखाया, लेकिन स्कूल में एक सभ्यता होत, कोचिंग में जा, स्कूल में जा, कायदे से बैठा करा। जवन यार तू जवन है, गोरावत भैंसी के नाई बैठा है, सही बैठ जा। तुहन के कहत है, हाँ, बटोर लगा दे से। हमका कहत है? हाँ। चलो। सभ्यता से बैठा। लड़के देखा, लड़के में पढ़ावे चलते, साथे तुम लोग पढ़ा, याद रख्या। ठीक बा गुरुजी, ठीक बा। लड़का, याद बा ना? हाँ। का से? कबूतर। का मास्टर साहब? हाँ। का से कबूतर कौन जरूरी बे? काहे? अरे, का से कौआ तो हो जाता। अबे, तो पूरा कौआ नहीं लगता हुआ है। का से कौआ नहीं, का से कबूतर पढ़ावा जाता। नहीं, हम कौआ ही पढ़ा। अबे यार, ठीक है, ते का से कौआ पढ़बे, जाए दे, पढ़ते जौन समय ते वही पढ़। पढ़ चुका है ते। का से कबूतर होइए ना? हाँ। खा से? खरगोश। मास्टर जी। हाँ। हम सुने ख से खटमल होत। अबे यार, हम ख से खरगोश पढ़ावत ही ना। ख से खटमलो तो होइ सकत है ना? हाँ, होइ सकत। तू ससुर खटकिरवा नहीं लगता हुआ है। ई कौआ है, क से कौआ पढ़ी, तू ख से खटकिरवा पढ़बा, तो होइ जा, फिर हम पढ़ा चुका ही। जितना पढ़ा दो, उतना पढ़ाबे। क से कबूतर होइ जा, ख से खरगोश होइ जा। ठीक बा, ठीक बा। ग से? गमला। गुरुजी, रोक के। हाँ। ई कहत ही, ग से गमले होइ सकत है? काहे? ग से गधाऊ होइ सकत। अबे यार, पूरा सारा तुन्हन गधा है यहाँ। अबे ग से गमला पढ़ाई यहाँ, एका सब मास्टर यही पढ़ावत हैं। नहीं, नहीं, हम गधा ही पढ़ा। तू गधा न पढ़बा, तू गधा ही बनबा ससुर। तू पढ़ चुका है। ठीक है मास्टर साहब, जौन पढ़ाई है वही पढ़ा। ग से का है? गदहा बताए तो। अब एक दाईं और तोसे लोग पूछी। हाँ। हाँ। घ से? घड़ी। अरे घ से घड़ी गुरुजी, का कौनो जरूरी बा? तो यार। घ से घोरहुचो हो सकत। घोरहुच? ई का बे? मछरी होत है, बड़ी बड़ी, नहीं बड़ी बड़ी, मोट मोट। ये सारे हमका जाना बस शिकारी हैं, सारे गढ़े तालाब मछली मारे हैं। अबे यार, ये लड़का, ये सारे आज जीव हमार पाका कइ दिहन, हम पढ़ाई चुका है, सारे पढ़ चुका है, ले सारे तोहाँ पढ़ा, पढ़ावा, कंचोदा सारा। हम बहुत भैया काम बड़े पढ़ ले या पढ़ाई ले लड़कन के। ऐसा है भैया। हाँ। खड़ा हो पहले, कहाँ बाटे? यह कहती है भैया। खड़ा हो। हाँ। हाँ, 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 नहीं भैया। ये लठिया पकड़ के एक ही बात बताई। हाँ। कुर्सिया कहाँ गई? ए आवा कुर्सी। देख तो। अबे हम बैठ गए ही। हाँ। तै पढ़ाओ अब। लड़का। हाँ, न पहले टेंशन जिन ले, बड़ी के लठिया ली नहीं। क से कौआ। ए सरवा, ये पढ़ावा, ये क से कौआ, मुँह करे उधर, हम लोग बैठा इधर। चल सर ने पढ़ो, पढ़ो। ग से गदहा को। अबे भैया, गदेलवन गएन का? वो तो भाग गए सब। भाग गएन? कौनी कहते ते पढ़ावत आ बे? ये कह जी पढ़ावत ही। ससुर ही बड़े भागिन गेन, उन्हन जान गेन कि आन्हरा। एक ही पढ़ावे चाहिए ना बे तोका? हाँ? चल, चल, एक के सामने? चल, ए, इधर चलो। चल, सारे सब भाग गेन, चल। चल, मास्टरो भाग गो, गदेलो भाग गेन, चल।